करेजा, तू गऊ तो गऊ, जरूर गऊ, बाकी बहुत बड़ा धोखा देके गऊ। तोके हम पियत बाटी, माल के याद में तबही हम जियत बाटी। याद करा जहिया कुंवार रहलू, प्यार करत तू हमसे हमार रहलू। तू चली गऊ ना, तोहरे याद में हम नहीं पियत बाटी, तबही हम जिंदगी से जियत बाटी। दर्द में बानी हो, दिहलु सजा हमके, हम ना जानी हो। रानी, रानी, तू हमें छोड़ दू, बहुत गलत करू। तू हमारे नियर भतार तू कतौ न पैबू। करेजा, तू जा, दारू पी के जैसे हम बर्बाद होत हई, वैसे पूरा गांव के हम लौंडन के बर्बाद कई तब रहब। ना बर्बाद के तो फिर तोहू का कहबू, का करत रहे हम। प्यार में तोहरा पिटाइल बानी घर से, बाबूजी के डर से। कक्का, कैसन स्वेटरवा निकारत है? का बताई बेटवा, माल हमार धोखा दे के चली गई बाटे। माल धोखा दे दे? हाँ। ठंडी उंडी ना लागत का? ठंडी का लागे, जब जिंदगी भर यही हम पियत है। ये का हो? अब यही हम पी के तब जियत बाटी, का बताई हम। ई हो का? ई ठंडी के टॉनिक हो गई। ठंडी के टॉनिक हो? हाँ, एकरे पिए से को ठंडी ना लागत। अरे कक्का, हमहू दे देता ना। नाही, तोके ना पिए के चाही। अरे कक्का, एकदम मालूम है, हमरे बहुत तेज ठंडी लागत, एकदम कपकपी धरे हो। तोहार बाऊ माई हमें बिगड़िहैं तब। अरे कक्का, केहू कुछ न बोली, केहू। ई ठंडी के टॉनिक हो ना? हाँ, ठंडी के टॉनिक बा, खाली बूढ़ पुरनिया बुजुर्ग ही पी सकत है, और केहू ना पी सकत। हमहू पियब के कक्का, हम ना जानी, हमें बहुत ठंडी लागत हो, हमहू पियब। कक्का, हाँ। एक घूंट मार ली? ऐसन करा ना, पहले के नीचवा धरा। हाँ। एके पिए में 500 रुपया लागत है। 500 रुपया? हाँ। अरे कक्का, ले तू, हमरे बहुत तेज ठंडी लागत हो कक्का, हम 500 रुपये देत ही तुम्हें। ले। जैसे तै हिलत है, वैसे हमारा जड़ात है। अरे कक्का, एकदम एक घूंट मार ली? मार ले, बाकी एक घूंट मारे। एक घूंट। हाँ। अरे, बहुत ज्यादा तो भैया, बहुत ज्यादा। कक्का, इतने नटैया एकदम जरावत हो। हाँ, ये ओरिजिनल दारू है ना। लेकिन कक्का, एनर्जी टाइप में आवत हो एकदम। हाँ, एनर्जी अब आई जाए, अब आई जाए। तो ठंडी उंडी कुल गायब होत हो भाई। स्वेटर तो निकाल ले भाई, वहाँ देखो, आधा घंटा के अंदर तू। अरे कक्का, वहाँ आधा घंटा या वहाँ ठंडी गर्मी लागे लागल। अब देखा। तोके खौरत ना पकड़े बा का? कक्का, पकड़ा तू एके। हाँ, ठंडी गायब। ठंडी निकाल देखा, जानी तब ठंडी गायब। कक्का। अब केहू बताए मत तय। हाँ। कक्का के इतनी बढ़िया दारू मिलत है। हाँ। हाँ। ठीक हो कक्का, हम केहू के न बताई। हाँ, केहू के न बताए। अपने दोस्त यार के लिया सकी थे ना? एकदम बिंदास जाए, बकेट के दे, 500 वाली नोट लेके आई है। ठीक हो कक्का। हाँ। एकदम देखा था फुर्ती आई हो दहिया में हमरे, पता नहीं। यही ले जो अपन है। अब तू ले ले, एकर हमें काम ना हो। हाँ। हाँ। सरवा कैसे नहीं बेवड़ा बाटे। पीवो के पैसो दे, गठरियो हमें दे दे आपन। इतना यार एकदम गरमत हो, इतना गर्मी लागत है यार। ए राजा, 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 करेजा में समा जा, उठाला तनी कोरा, भेटाई खूबे मजा। बहिया में कसी के सैया, मारेला कचा कच, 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 कच। कोरा भेटाई खूबे मजा। हाय दैया, मार डाला रे। के का मार डाल रे? अरे, चिरकुट भैया। हाँ भैया। अरे यार। कैसन यार, तोरे ठंडी उंडी नाहीं लागत का यार? गड़िया फाटत ठंडी में राजू, तू ऐसे डोलता है? अरे यार, एकदम ना ठंडी लागत है, एकदम ना लागत हो। का भैया, कैसन बात बा जवन ठंडी ना लागत? अरे, ई मन कहा था कि इहो निकाल दे हन। नंगे होए विचार नान का? अरे नहीं यार। मालूम हो? हाँ। कक्का है ना? हाँ, हाँ, हाँ। उहे जवन है नटाऊ कक्का ना? हाँ, नटाऊ कक्का। का भाई? अरे भाई, इतनी मस्त टॉनिक हो ना, इतनी मस्त टॉनिक दे हैं। टॉनिक? पूरा देहिया में सरवा गर्मी लगे, जैसे आग लग गवा, आग उबलत है पूरे देहिया में। कसम से टॉनिक उनके लगे एकदम खतरनाक है, 500 रुपये लेंगे, 500। कहाँ बाटेन? अरे वहीं अपने बगीचों में बैठा है। घरे जा, हम आवत हैं। जा। ठीक बा? अरे एकदम तू हमरे मौसम में हो जावा, हमरे। आ जा, आ जा। जा, जा। अरे जा, तू हमें छोड़ चली गऊ ना, अब अपने जिंदगी में दूसरा माल पटाइब। जवन माल पटाइब ना, तू देखबू का कहबू, का माल पटाए है। ए बुढ़ऊ, तू सुने माले क बात करता है। ये सब तोसे बोले बतिया चली आए। तोर घरा कहाँ? अरे तोरे घर के बगलिया जवन घर ना है, वो हम रिश्तेदारी आई हो। जवन हम नंबरवा देत रहे, उहे वाली का? अरे हाँ। बहुत तू नीक हऊ। अरे, ई तो पहिले से तू कहा था। छुअत है, गड़बड़ी तो ना होत बा? अरे, और चपक जा। लेकिन ये बुढ़ऊ। बोला हो। हमरे जड़ात बहुत बा। हमारा जड़ात हो। अपन एक टनिकिया देता पिए तो। तोके ना पिए के। अरे हमरे जड़ात हो। तोके ना पिए के। अरे कौनो बात ना, हम समझ ले। मुँह देखा त पियाई। नाही, पहिले पियावा। नाही, पहिले मुँह देखाइबू तब आए। हम अपन मुँह सुहाग रात देखाइबू। नाही, हम अब्बा देखाई चाहब। नाही। तनी देखाई दा। का हो, देखा दे मुँह हमें। नाही। नाही, पहिले हमका पियाई दा। बड़ी टाप माल पटी रे जा। एक मेहरारू हमार जावे की दूसरा आई गई। अरे हम कहा थे, हमका पहिले टनिकिया देबा। नहीं। नहीं बुढ़ऊ, हमका दा। लठ। कहाँ बा? ए बुढ़ऊ, हमका पियत तू जिन देखाओ। वो हर मुड़ी करा हो। हर मुड़ी के आने? हाँ। पी भाऊ? नहीं हो। ए, तै कवन है? हमें ते भरमावत है ना? नहीं हो। पहले मुँह खोल। तै तो टंटनवा के भाई है रे। पैसा दे, पैसा आता है। क्या हो? अब यहाँ का करे बैठा? जल्दी उठा यहाँ से। अपने हम बगीचा में बैठा है, तोरे बगीचा में बैठा है का हम? बगीचा तहार है, लेकिन लकड़िया के करा? ई लकड़ी हमार बाबू काटे रहेन। गड़िया में ये शीशिये डार देब दारू, ये देखत हा? इज्जत से बात, दारू धर जो। इज्जत से, आज के बाद अगर पैसा के नाम लिए त फिर समझ ल। जानत ना टनटनो भाई यही। हाँ, समझ ल। भोसड़ी वाला कहाँ से आई मिली है ई साला? ए, देखा तनी, कैसन उघारे डोलत है, इतना ठंडी लगत हउआ, हम इतना ओढ़े बीढ़े, हम इतना तपनी बार बैठी है, तापत है, एकरे ठंडी उंडी ना लगत है का? अरे, कैसन ई, देखा, हम तपनी बार बैठी करे, ठंडी उंडी ना लगत है का? कपड़ा निकाल डोलत है। अरे नाही भौजी, एकदम देखा तू, हमरे इतना गर्मी लागत है ना कि का बताई, बर्फ उर्फ रात में दहिया पूरा रगड़ ले हम। एकदम ना लगत हो ठंडी तनको। पिए उए है का, अखिए मुने है एकदम? पिए ना है, उ ने टॉनिक पिए, टॉनिक एक मतलब ने, का बोलते हैं, ठंडी में टॉनिक पिए से ने ठंडी एकदम भाग जाता है, एकदम भाग जाता है। अरे तब तो हमहू के देवा देता, हमहू पी ले तो हमरो ठंडी भाग जाता। उ टनिकिया तोहे ना पिए के ने, उ कक्का मने करे हन, कहत हन उ टॉनिक तो औरत लोग ना पिए तीन, उ चीज तोहे ना पिए के। अरे हमहू तो पियब। पीबू? हम पियब, चला हमहू के देवाई दे, नहीं तो जौन हो हम देखत दिन भर ठंडी लगत हो, दिन भर हम बैठी है तपनी बार। लेकिन भौजी, 500 रुपया लागी, 500। अरे 500 लागत का, हम देबे, हमहू पिया। पीबू? हाँ। चला, उठा आवा, चला। चला। आवा, मेरे साथे साथे आवा। पी ले, पी ले। ओ मोरे राजा, पी ले, पी ले, ओ मोरे जानी। तोके हम पियब ना। कक्का, एक ठो और ग्राहक लिया काली। कहाँ ग्राहक? आय? कहाँ ग्राहक? 500 रुपये दे, 500 रुपये। तोरी ना कस्टमर ऐसे आवत रहे, हमार धंधा चलत रहे। या देखा। कक्का एकदम देहिया में एकदम ने, गर्मी मन का तो हियो वाला निकाल दे। ते के सारे ये कस्टमर मिले रहा रे? का भल कक्का यार, तुम्हें पैसा कमाए से मतलब हो ना? ई जो सारे हमार मेहरारू अरे। हाँ? कक्का, हम जाती तू अपन ही समारा। ई का होत है बुढ़वा, ई का हो? ऐसा रहो ना, ये दारू दिखाए के ना, पैसा कमान है 500 रुपया। कौने में रखे हम? ए, आउ गला। ये करे से पेट भरे? हाँ? ना भरे। तब का ई बवाल लेके बैठे है? ये करे ना पेट भरे, तब का यहाँ आज बैठ गए है, हाँ? कौन सा एक बैठे है?